तू अब ज्यादा बोल दिया, बात जान ल्या। हम ज्यादा ना बोलत ही, हम सीधे सीधे कहते, हमका तलाक चाहिए बस, हमका तोरे साथे ना रहे के है। ना हमसे कुछ उल्टा सीधा होइ जाए। का तो मतलब और देखे या का, पहले ही बताइ दे तू हमका। जब से आया है बकबक बकबक लगा के रखा है। जितना तू बकबका रहा है यार, मैं अपनी बीवी के सामने नहीं बकबका पाता हूँ यार, बोल ही नहीं पाता हूँ मैं। बताओ का करे लिया है? इतने बड़े पोस्ट पे होते हुए अपने बीवी के सामने डरत ही साहब। अब तू हियाँ चार मनई के सामने लफंग के साथे घूमबे और हमरे ऊपर आरोप देखोगे? नैहरे से ला ला के तोका खियाई थे। इतना हमार जान उबिया गया है मनई से ना, पता नहीं कौन घरे में हमार शादी हो गई, हमार जिंदगी नरक हो गया है। शौक सिंगार के कहा पेट भर रोटी ना मिलत, दिन में निकल जाइए सुबेरे से संझा तक पता ही ना लागे। आज आ जा तो आज इनका बताई थी, या तो ये नहीं रही है घर में या तो हम ही रहा। रोज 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 कही थे ना, सोचत हुई बस ऐसे कहा थी, जाती थी ये नहीं, लेकिन आज फैसला हो जाए। अब इनसे तलाक लइन के रहब हम। रहा यहाँ पर अकेला घूमे, और कौन जरूरत है इनका घरे पे, वैसे ना नीक लगत, पर रही है बाहरे भीख मांग के खाई है। लेकिन हमका तो इस तरह ना रहे के है, बहुत झेल ले है। आज आ जा बस, पता ना कहाँ छुछुआ निकल ले यहाँ। बताओ, सवेरे से ऐसे बैठी, इनका रास्ता लखत रही, संझा हो जात है। मनई ना वही, हमरे भूख पियास ना लागत। या आवत हैं। बना हुआ खाना वाना खाए ली, बताई। का करे लौटा आवत हा? वहीं रहता जहाँ करे हा। एक काम करा, एक लोटा पानी लेके आओ पहले, जा। कुछ ना बा। बहुत थकाई लाग जात है। अब कौन लड़ी दौड़ा के तो जन तो थकाई लाग गए। अरे ये गाँव वो गाँव घूमत है, का करी? आराम असर बनाए ना। ओके भैंस बीमार रही, लगे रहे, ओकर दवाई के लगे रहे, पैदरे गए। अब पैदरे आए, 3 किलोमीटर गए, 3 किलोमीटर आए, जान ला थक गया ही। ई पैर नहीं, ई जान ला हमार कहा नहीं मानत है, जान ला। केहू भैंस बीमारी है, ओका ठीक कराओ, केहू बकरी बीमारी है, ओका घरे में मनई भूखन मरता, ओका ना देखाता तोका। खात ना खाना तू? का खाई, का रखे यहाँ? न सब्जी है, न चाउर है, सब चुकत बा। अरे, छोड़िया में देखे रहू नहीं, मेटवा में जौन मटिया वाला बर्तन हुआ, उन सब भर के रखा तो है। 7-8 किलो, 80-80 किलो एक ठो भर के रखा गया है। सब बेच दे तू। बेच, हम डाय बेच डाय। 2 साल से भरा है, 2 साल से खत्म ना होए। अरे तू इसके यहाँ अही दुइये जने तो ही का, चार पाँच जने ही जौन का कही जाऊ बतावा, इतना इतना डालत रहू। खा ले है ना। ये सब बेच जाऊ, हमका ऐसे लागत है। हाँ, बेच डाए, हमें तो सब बेचिन डाए। तोसी हम उबिया गया ही बस, इतना मान के चला बस। हम खुद तोसी उबिया गए, तोर साथे ना रहा चाहिए बस। हमका तोर साथे ना रहे के है। कहाँ रहवैया है, बता तू हमका। तू छोड़ दे बस, हम अपने घरे सुकून से रहब। तोका छोड़े तो ऐसे वही हम। ऐसे ना चला, हुआँ हमका तलाक पेपर पे साइन चाहिए, ऐसे नहीं कि 4 दिन बाद फिर पहुँच जा। अरे बस करा, बस करा, ज्यादा बढ़ के जिन बोला, ठीक है? तोहार दिमाग उमाग सही है कि ना? तू का कहत गया है? हमार दिमाग सही है, हमका तोसी तलाक चाहिए बस, हम तोरे साथे ना रह सकी। अरे का दिक्कत ये तोहका है, हम कहत हैं, का दिक्कत ये है तोहका है? खाना ना पावत यह, कपड़ा लत्ता ना पावत यह, हैं? का पावत ही? कुछ ना पावत ही। अपने घरे सूट लेके आ रहे हुए पहिरत ही। तोरे तक की साड़ी देवावे के रोजी ना होता है। तब तो कहबे देवावे के मारे तू तो सूटवे में अच्छी लागत हूँ। तू अब ज्यादा बोल दिया, बात जान ल्या। हम ज्यादा ना बोलत ही, हम सीधे सीधे कहते हमका तलाक चाहिए बस, हमका तोरे साथे ना रहे के। ना हमसे कुछ उल्टा सीधा हो जाए। का तो मतलब और देखे या का, पहले ही बताइ दे तू हमका। हम देखे ही कि ना देखे, वो उसी तोसी मतलब ना है, हमका छोड़ दे बस तू। लेकिन तू इतना कर दिया ना, बहुत जान ला पछताबू का, मान के चला। तू हमरी तरह ना पाबू, हम दिया लाइक हेड डबू दबो, पूरे संसार में ना पाबू। हमका तोहरी के नहीं चाहबो ना करी। जब जिंदगी भर और बस। ज्यादा अभी बकवास ना करे ना भाई, पा गया खाए भरे बस। नहीं तू जा। जौने से पहुँचा, एक लोटा पानी देक चाही, खाना देक चाही, गोड़ हाथ मीजे के चाही। तोहरे अंदर कौनो गुण ना है ना। हमका जरूरत ना है ऐसे मनई के सेवा करे का। जब दिन भर छुछुआ ये कहते, वो कहते, दूसरे गोरू भैंस देखाए, मनई घरे देखावे ना करे कि खात पियत है, मरत है। तू मत पियो ना, चला, चली यहाँ बतावे। मरत तो है ही तोरे के, जब से ही ना हम झुराए जात ही। ना है तोरे घरे वाले दे दे हैं का, हैं? तोर नैहरे वाले लाइके दे दे हैं का, बताओ तिहा जौन तू पूरा नैहरे के ऊपर से चढ़ा जी, नैहरे वाले चढ़ा। तू बैठ के खात हा। का बात दे दे हैं? हाँ, का आवा दे दे हैं? लखुचन ज्यादा बनता है, का अपने आप को लगावता है? का आवा दे दे हैं? नहीं, हाँ, गेहूं चाउर लाई। ना, पहले बियाहे में टूटही साइकिल तो कना देहन, बताओ, या तू बात करत क्या है हमसे? टूटही साइकिल तो तब तो तू कहा, हाँ, तोहार लड़किया बहुत सुंदर है, हमका लड़की चाहिए और कुछ चाहबे न करी। हमरे घरे वाले धन हो गए कि हाँ, इतना बढ़िया दामाद हेरी तो उस तरह दिया लाइक तबो ना पाई। अब उनका तो है असलियत पता चले ना, तब बताइए कैसे बाटे। तब तो कहें लक्ष्मी देत ही, लक्ष्मी देत ही, तोहार घर एकदम तार दिए, जौन जेहतरा तारत यह है ना, ओतरा भगवाने बना है, एका हम जानत ही तो का। तो तू हमका माफ करा, हमका छोड़ दा, तू जा, जो लक्ष्मी हो ना, उनका लाला, तू चला सीधे हियां से बस। कहाँ चली? चला हुआँ थाने। देर ना पड़ी है, चला। हाँ, थाना नहीं। थाना नहीं, एसपी ऑफिस चला, सुनिए, चला, चला, हम जहाँ हाँ, तो चला ना, हम चला, देर ना पड़ी, चला। नमस्ते साहब। बैठ। साहब, हम अपनी शादीशुदा जिंदगी से इतना ज्यादा परेशान हो चुके हैं ना कि हमका तलाक चाहिए बस ये आदमी से। क्यों, का हो गया? साहब, ये सुबेरे से निकल जाते, शाम तक घरे नहीं होते। चाहे भूखी पड़ी रही, चाहे प्यासी पड़ी रही, 1 रुपया कमा के ना लौते। और ऊपर दाएं हमरे ऊपर आके रोब दिखाते, हमका मारत हैं। क्यों बे? काहे मारता है? नहीं साहब, मारित ना साहब, कबो ना मारे साहब। आज दिन ताईं इनका कबो ना फूले गोदी तक के इनका ना छुआ है साहब, विश्वास माना हमारे। अबे घरे बहुत आवाज निकलत रही है, काहे ना निकलत गया है? हम तोका का कहे, जौन तू हियां लिया के चली आऊ, हैं? का कहे, हाँ? तलाक दे आए है ना, द्या सीधे। नहीं साहब, हम कुछ ना करना चाहते साहब। तलाक चाहिए? नहीं साहब। राम सिंह। जी सर। इसको तलाक चाहिए। अभी अंदर ले जाके तलाक दिला देते हैं इनको। नहीं साहब। पूरे गांव साहब पता कइला कि ये कैसे बाटेन, तो का गांव के मनई बता देई हैं। साहब, ये बतावा जा, साहब, इनके एक के कहा बा साहब कि सवेरे साहब खाना वाना बनौती नाहीं, पहले नंबर। साहब, इंदारा पर से पानी भर के हम दी, चौका बर्तन हमसे करावत ही साहब। साहब, एक बोकड़ी है हमरे पास, विश्वास माना साहब, कहिए जा सवेरे छोड़ दे कर, संझक लग लौटा कर चराई के। साहब, तुहिन बतावा कितना हम कमा, पहले ही बतावा। जब साहब वो आखिर में बोकड़ी बच्चा करे दो तीन ठी, तो साहब वह बेचब तो इनका कुछ लउबे धउबे। साहब, तुहिन बताओ का करिए, अब का करिए, तुहिन न्याय करा साहब अब। अब हमरो सुनावे दा। साहेब, ये समाज सेवा करे में बहुत माहिर है। केहू भैंस बीमार है, केहू बोकड़ी बीमार है, केहू मेहरारू बीमार है, लेकिन बहुत जल्दी भागत हैं। तो हम इनके घरे काम करिहन तो कौन दिक्कत है? नहीं, बिल्कुल सही है, पर कमाना भी तो जरूरी है। साहब, कमाब ना तो इनका खवाउब का? हमका ये पूछा साहब अब। इहे कमात हन, समाज सेवा करत हन, एमू मुँह दौड़त हन, चार मने 10-5 रुपया दे दी, यहाँ पे गुटखा तमाकू चल जात बस इनके। क्यों बे? नहीं साहब, कबो ना साहब, साहब, हमार गलती एको ना साहब। बीवी का भी तो खर्चा चाहिए। हाँ साहब, चाही तो साहब, लेकिन साहब, तुहिन बतावा, हमका जाइन ना देती तो कैसे जाई, बतावा साहब, तुहिन बतावा। का हम ना जाती? ए साहब, हमका ना जा देती, कहा थी, "तू घरे पर रहा करा, तोका हम देखी बस अकेल।" अब साहब, तुहिन बतावा साहब, कहाँ से कमाई भैया, तुहिन बतावा साहब। चुप बे, बार बार साहेब साहेब लगा के रखा है यार, बंद करा दूंगा हवालात में अभी। जब से आया है, बकबक बकबक लगा के रखा है। जितना तू बकबका रहा है यार, मैं अपनी बीबी के सामने नहीं बकबका पाता हूँ यार, बोल ही नहीं पाता हूँ मैं। बताओ, का करे लिया है? इतने बड़े पोस्ट पे होते हुए अपने बीवी के सामने डरत ही साहब। अब तू हियाँ चार मनई के सामने लफंग के साथे घूमबे और हमरे ऊपर आके रोब देखोबे? नैहरे से ला ला के तोका खियाई थे। हमका तोरे साथे ना रहे के बस, हमका तलाक चाहिए बस। अब तू भूखे मरबे। साहब, देख ले। क्या देख लें? तलाक लेती हैं साहब, तहीं बचाए ला साहब। तुम दोनों के बीच की झगड़ा लड़ाई मैं क्यों देख लूं उसमें? साहब, तहीं समझाए देबे तो कि जान मान जा तो हाँ बतिया। जब तुम नहीं समझा पाए तो मैं कैसे समझा लूंगा? साहब, ठीक है, साहब के सामने ही बात होती है, हम समझे के तैयार रही, लेकिन हर महीना हमका 20,000 रुपया चाहिए खर्चा के बस। मंजूर हो तो, नहीं तो तलाक दा। 20,000? 20,000 तो हम सलियो भर में न कमा पउबे। हाँ, तो फिर हमका तलाक दे दो। इतनी महंगाई में ना 10 रुपया में घर ना चलत। लेकिन एक काम करा, कोशिश कर सकी थे। हैं? कोशिश नहीं है, लिख के जा, अगली बार आऊ ना तो सीधे तू अंदर हो जावे। साहब, देख ले, समझवा दे। 20,000 कह रही ना, 20,000 देना पड़ेगा। जैसे कुछ कम हो। कुछ कम का गुंजाइश ना है, तू सारी हद पार कर दे यहाँ, तुमका बहुत परेशान करे यहाँ। जैसे 10,000 का तू तो चल जाता है, 20,000 तनिक ना हो, इतनी उतनी होत होए कम से कम। चला ठीक है, 15 कइ देते, लेकिन हमरे ऊपर चिल्लाबे ना आज के बाद, बता देते हैं ना। हमरे ऊपर हाथ उठउबे। हमका टाइम से खाना मिल जाए। हाँ, खाना मिले, लेकिन कमा के लउबे तो। चला ठीक है साहेब, छोड़ दे, जाए दे साहेब, हम समय से कमाबे और समय से कह दे साहेब के बने खाना देंगे, लेकिन हाँ, तो जब कमाए के लउबे तो हम खुदे देब ना। इतना दिन तो हम कानों में सुनार ना रहा, घर कहत रहे तो यहाँ अब जरूरी रहने। ए, लड़ाई मत करो यहाँ पे, लड़ाई मत करो, शांति पे से जाओ घर। 20,000 रुपए कह रही है, 15,000 रुपए ही देना, ठीक है? 15,000 रुपए महीने दे देना, अगर नहीं देता तो आइएगा आप। ठीक है सर। इसको लाके हवालात में बंद करके बहुत मारेंगे। साला बकबक बकबक लगा के रखा है आपस में ही। अच्छा साहेब, मारे चार छह डंडा में भाग जाते हैं। नहीं, जाने दो, आएगा 20 दिन, एक महीने बाद फिर बात करते हैं फिर से। ठीक है।